हमहू चली, अरे जा। आई जाइए। एक आध कतौ बाटी, आई जाइए, पता न पाउआ। नमस्ते। नमस्ते, लड़का गिनत। देखा गोभी। खड़ा हो रे। गोभी खड़ा हो। तू बैठा ला। ए, बैठा। ते बैठ। चलो लिखा गोभी। के है? अरे, हमार बेटवा है। अच्छा। पड़ोसी समझा था का? हम कहे पड़ोसी ने हैं। आओ, लिखा ललका, हरियर की मिर्च। हरियर की बैठ रे। हाँ, खड़ा बहिनी। ते बैठ। हाँ। और एकर नाम अब आओ, उ पलकिया। अच्छा, हाँ, खड़ा हो। दशहरिया आम। मिठा के है? लिखबा कि गौली बगौरी करबा तू? कहो दादा। हाँ? ई राजू नमवा खोज के धरे हाथ गया और था। लिखाई? हाँ, ते का बोले धरे है? चोपियावा आम। के उ लंगड़ावा आम के है? लंगड़ावा आम हुआ लास्ट में है। अच्छा। चोपियावा आम और इनका लिखा, ई बिटिया के नौवा। जेकर जेकर नाम लिख के बैठ गया। बैठ जाए। चला लिखा बिटिया के नौवा। बतावा। लिखा ललका आलू। खड़ा हो। अच्छा। और पियरका आलू के है? का? पियरका? तू तो राजू मुंशी, हाँ? चापलूसी कम करता, जौन कह जा तू लिखे। माता जी के का चुप है? ए, चुप रहा। अरे, लिखा। तो राजू मुंशी कवन गलती बे? ना, तोरे लड़के खुदे ना जान पावत हन, हमार नाव का हुआ, कहाँ पे का है, खड़ी हुई हो जात है लड़के। अरे, ना, नहीं, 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 नहीं। अब चला, ओकर लिखा टमाटर। अच्छा। और वहाँ का कुकुर मुत्ता। और लास्ट वाला कुकुर मुत्ता। आ, ई बंद गोभी है। ये कुकुर मुत्ता। आओ, खड़ा हो जा भैया, वो कुकुर मुत्ता खड़ा हो। Mushroom, mushroom. अच्छा, हाँ। दे रहा है। मशरूम है, हम ना कह पाए, इतना कुकुर मुत्ता ना होत है, देखे हो बा। राजू रज के एक काम करा, बड़ी बदनामी होए अगर केहू नाव साव, कम से कम एक कागजे पे फोटो चपकाए ले, आ फोटो ये चपका के अगवा लड़कियन के नाव लिख दे, कम से कम चीन्ह के बोलाए लेवा करा। लड़कियन के बदल दे क्या? बैठ भाई, बैठ जाओ। ना। कौनो रख दे विराट कोहली और कौनो रख दे का, का निक। उहा रखा चाहत रहत हो लेकिन का? उन्हें रख लिया ना है, इनमें समझावे। अरे इंडिया टीम से कम बाटे ना है। हाँ। अब की विश्व कप होत इनका से एक हाँ, लिखा, लिखा। बतावा। हो तो गया। हो सबके ना। हो गया। हाँ। तो लिखा। हाँ, हाँ, मशरूम। हाँ। अब तू कुछ बात आ गया? ठीक बा, टाइम से स्कूल भेज देवा। जब कै बजे के स्कूल है, नहीं तो अपन भेज उठे तैयार वैयार करके। सबेरवा के स्कूलवा है हो? अरे सबेरवा के घर रहती थी ना, कै बजे का समय में बा? कै बजे खाई दे मुंशी? 8 बजे से राजू, 8 बजे से 2 बजे तक। 8 बजे से 2 बजे तक। हमारे स्कूल में ना लिखा है, याद रहा। अब कहो रहा तो मास्टर लोग ना जान पाते कि बजे स्कूल है। अरे, आज जान भाई, हम ध्यान यहाँ से तो पढ़े। अनपढ़ है ये, वो है का? अरे, तोहरे काहे अनपढ़ है? ऊ है, ऊ, ए स्कूलवा के अध्यापक। प्रिंसिपल। अच्छा। प्रिंसिपल है। कुर्सिये ना देखत बाटा? हाँ, देखत है। नाव लिख उठा ना। हाँ, अब इन्हें के लिए गया था ही। बिहान के बजे बताए हो? 8 बजे से 2 बजे तक। 8 बजे। इतना सब करो, हम उठ जाम, हम 7 बजे सूती के उठीला, कैसे तैयार करब? नहीं, अब 36 ठे पैदा करे है, अब सबेरे उठे करे। 36 ठे, 32, जब से आए नहीं, बस 36 ठे, 12 ठे हुआ, टोका तो ना लोगन। हैया के लड़कन के खाए जातो ना लोगन, एक दिन में। बेइज्जती होत बा हमार। तोहार बेइज्जती, पैदा हम कर बेइज्जती तोहार होले बा, उ बतिया बतिया। लेकिन एक चीज बा दादा, अब की जनगणना होए ना, तो नंबर 1 पे तोहरे घर रहे। हाँ। जनसंख्या के माने में नंबर 1 तोहरे घर रहे, लेकिन इतना की है अब इनका समझाए दी है, अब जिन पैदा करी हैं। ए रहल मास्टर, हाँ, फेंकुआ के जानत है, ओकरे 25 लड़कियां हैं। अच्छा, ये बतावा, फेंकुआ निपोरुआ के छोड़ा, तू मुंशी के पूंछ बनत है, तू लड़का गिनत है, कै ठे के पैदा करत है, हाँ? ए, तो नाम हम लिखित, केला सेब हम देइसे, हम न जाने। हाँ, तू ये जान सकल तोरे स्कूल में कितना लड़का बच्चा आवत हुआ, ठीक है ना? ई ना कह सकत है कि इतना जने के इतना लड़का पैदा है। ए मुंशी। हाँ? चला, टाइम होई गई छुट्टी को ना, कै बजत होए? रुको, देख के बतावत है। ई 2 बज गए। छुट्टी टाइम होई ना? हाँ। एक काम करा, एक रजिस्टर इसे ले चला, कुल अंदर धरा। चला आओ तू से तब। ए, खड़ा हो। लाइन से, लाइन से घरे जा, एकदम लाइन लगा, लाइन छोड़, सब लाइन लगा, लाइन लगा ले, चला हो, ए मोटकू, चला लाइन में आ, यहाँ लाइन में आ जा, लाइन लगा ले, एकदम लाइन लगा के बढ़िया से स्कूल जा। जैसे हाइब्रिडवा कोहड़ा। जैसे, ए, लाइन लगाई जा, हमरे विद्यालय में रूल है, हाँ, बहुत तगड़ा शासन रहत है। हाँ। ए, ई तो राजू बड़ा चंठ देखात हो। अच्छा भैया। यार लाइन में। अच्छा, घरे लेके चल, हम आवत ही। आराम से पूछ ले। आराम से घरे जात जा। चला, चला, तू सब चला। हम और चलिए। अरे जा। आई जाइए। एक आध कतौ बाटी आई जाइए, पता न हुआ। नमस्ते। नमस्ते। लड़का गिनत होन बैठ के।